चली थे बाबू रोड वाले के पास और मिली थे जाए के, और मंगरुआ कहा थे प्रधानी लड़बे, हमें डांट गांठ के बैठा दी। हे वाह दे बाटे, ते हियाँ आओ तो भैया, हियाँ आओ, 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 आओ। तुम्हें हेरत है कब से भला भाई, कहाँ बाटे भला भाई? आओ, आओ जल्दी। का भा हो घुरहू? अरे भैया, प्रधानी लड़बे रहन। हाँ, तो? मंगरुआ डांट गांठ के हमें बैठा दिस, 2-2.5-3 बीघा रहा, वो बेच दिहन, और हमें बैठा दिस भला भाई। बैठा दिस? हाँ। ये धान वान बैठा रहा तो हम कहन जाई देखी खाद वाद बोए लायक भई कि नाहीं, तो आए रहन ये खेतवा ही। अरे भैया, हम तुम्हें हेरी थे कब नाहीं। हेरत हो? कब कब? कहाँ कहाँ हेरे नाहीं अरे भैया, पूरा ऐसे हेर डारन भाई, ताके तो खेतवा में पान भैया, तू बताओ कोनो रास्ता। का भाई बताओ? अरे मंगरुआ हमें बैठा दियो, 2.5-3 बीघा खेत रहा, वो बेच के हम आकर मट्टी मिल गवा और प्रधानी लड़े मंगरुआ बैठा दी। मंगरुआ बैठा दी? हाँ। मने वो इतना हाँ। ये तोके हमें सही लागत नहीं। अच्छा, बताई। हाँ, यार बताओ, इतना ही समाज मा हेल्प किहा हन। हाँ। कि मतलब अब जैसे केहू कागज पत्तर नाहीं बनत रहा, हाँ, तो उन्हों बन केहू का कोनो काम बाझा है, और ओकरे बाद मा जैसे जहाँ रुपया लायक काम रहा, तहाँ रुपया लगायन, हाँ। जहाँ चले फिरे लायक रहा, तहाँ चलेन फिरेन। हाँ, तब ओकरे बाद मा बहुत बहुत काम किहा हन भैया। तो यार, अब समाज चाही और भगवान साथे रहिहैं, तो प्रधानी जीते क है। आई जरूर अपने हाथे मा। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। और प्रधानी जीते के बाद मा के आपन खाता चेक करे जाई कि ससुर केतना कमाई, केतना बचाई। हाँ। हाँ, दुनिया भर तो सेंटर है सारे का अपने मौजा मा। हाँ। हाँ? हाँ, हाँ। कौनो में थोड़ बची, कौनो मा ढेर बची। हाँ। तो खेतवा तहार हम खरीदवा दियब। अरे, तू ओकरे टेंशन मा ना रहो। हाँ। ठीक है? हाँ। हाँ। ओकरे टेंशन मा तू रहो ना। हाँ। अब पीठ पीछे केकरे मन मा का चलत है, का नाहीं चलत है, के का जाना तो भाई। जे खड़ा हुए कहत रहा, ते जाने हो कि तो फिर भगवान जाने दूसरे के मन के बात। हमरे सबका तो पता ना है, लेकिन नहीं भाई, थोड़ा बैठो यार। अरे, 1 मिनट बैठो तो बताई। तो चलो पहले मंगरुआ का हेरा जाए। हाँ, तो मंगरुआ हेर लियो ना। हाँ, और खाए पी के हम हो दहिया लिया ना बनाए, और जो कहूँ लड़क मन किहिन ना, हाँ। तो उठाए के दे दिए घाम में। खाए ले हाँ, भाई। हाँ। चलो, सुने ना कि वहीं गोली डॉक्टर के यहाँ बैठा है मंगरुआ। ठीक है। का हो, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठो। और का हाल है? बढ़िया है। कहाँ रहे हो दोनों जने, आय? कहाँ रहा गए रही है? मिले आयन नहा। किसे? तुहिन से। का करे के हमसे मिले? अरे, सुने ना कि गुरहू का एक दिना मिले रहा वही होटलवा पर। हाँ। तो जानो प्रधानी वरधानी लड़े क कहत रहे तो बैठाए दी हो इन्हें। यार, कैसन ना बैठाए दी बताओ? हाँ। हम लड़ित है, हाँ। बाप दादा खानदानी से हमरे सबे जान लो कि प्रधान हन, हाँ। और हमरे सबनवा अरे लड़े है, हाँ। तो का करी? वो तो खाली बैठाइन दे, का मान गए। हाँ। हाँ, नहीं तो जान लो कि कहाँ जाते, पता ना लागत कहाँ रहते। अच्छा। चुनौवा भर। हाँ। हाँ। ऐसन बात है। ऐसन बात है। मतलब बाप दादे से प्रधानी लड़त चला आयो है। हाँ। तो मतलब का तहार दबंगई चलत है कि मतलब केहू का गरीब गुप्ता का खड़ा ना होए देबो? तो हमरे समनवा इहे है हिम्मत? का? हमरे समनवा लड़े के हिम्मत है? प्रधानी लड़े खातिर 2 बीघा बेच डारिन बपन सी रहा। हाँ। और तू उन्हें बैठाए दी हो। तो बेच डाइन तो बेच डाइन, उसे हम का करी? तो मतलब अब लड़के बच्चे काव खइहैं? काव खइहैं? हाँ। तो उन्हें सोचे के नहीं चाहिए, हमसे मिले के नहीं चाहिए। हाँ। हाँ। मतलब जे प्रधानी लड़े ते तुमसे मिले पहले। और का, हमसे मिलके समझे तब, अगर जेकर का आप जे लड़ी। हाँ। हाँ। और नहीं तो मतलब नहीं लड़ सकते। कोनो सवाले ना है। हाँ। अगर, हाँ, ये तो कहो मान गए वही दिना। हाँ। हाँ, नहीं तो हमरे पास मनई बहुत लाग है यार गाँव गाँव। नहीं तो प्रधानी तो हमहू खड़ा भएन। तू खड़ा भए हो? हाँ। तो अबहीं बैठ जाओ, चौकियर है। हाँ। हाँ। नहीं तो रोक के दिखाओ। हाँ, तो देख लियो, भुनका नजर अइबो, भुनका नजर अइबो, को मुँह दिखावे लगने रहबो, जान लियो, जौन हाल करब हम। हाँ। हाँ। गायब करा दियो तो हम। हाँ, तो देख लियो, जौन 4-6 लाख धरे हो, गर्मियान हो जौन नहीं, हाँ। वो सब गर्मी उतर जाए तुरंत, एका जान लियो। जब तोहरे गायब करे घरे पहुँचे है तो मिलाओ हाँ, थोड़ा। अबहीं उन्हें खाली ओकरे ना है। कराए दियो गायब। देखी तो कई जने तोरे लगा आवत है। हाँ। हाँ। गायब कराए दे हैं। चुनाव लड़ी है हमरे समना, हाँ। हिम्मत है देखो। अच्छा। हाँ। नहीं तो तू निर्दलीय, मतलब तोहार ऊ चलत है कि मतलब निर्दलीय लड़के जीत लेबो प्रधानी। हाँ, हाँ, मतलब केहू का खड़ा ना होए देबो। हम केहू ना खड़ा होए देब, जे हमरे समनवा आज तक आए हैं, जे फिर पता नहीं लागे आज तक कहाँ गए। इतना पहुँचदार हो तू। हाँ। हैं? तब्बे केउ नाहीं लड़ते, हमरे सब केउ नजर नाहीं होते हैं। हाँ। हाँ, चाहे अब्बे डॉक्टर गोली से पूछ लिहो। हाँ। हाँ। ऐसा अब्बे वही दुकनिया फोइहैं। का पूछ ली तू, अरे भाई। हाँ। यक्के मौजो में रहा जात है, बस फर्क ई है कि हम यह टोलवा रही थे, तू वह टोलवा रहा, तो जानकारी ना है, जानी था। अबहीं तो जानी था, अच्छा जानी बताओ, था। आज तक हमरे समनवा केउ आवा नजर? अब है? हाँ। अरे बहुत जने खड़ा भए, बहुत जन का बैठाए, देखे ना हम। हाँ। हमहू खड़ा होई तो बैठाए के दिखाए। चलो, चलो, चलो। तो जाओ, गोली से समझ लिहो। हाँ। बहुत आए वहाँ हमरे समनवा लड़ाए, जौन हाल करब कि फुजरा बिगड़ जाई इनके सबके। वो तो कहा एक जने बैठ गए रहे, बहुत ठीक किहिन। एक जने यहाँ है, नवा नवा लौंडा बने हैं, आए हैं, अब प्रधानी लड़ाए, बताई वही लागे हम। चलो उनसे गोली डॉक्टरों से तई भर मिल लिया जाए, हाँ, जरूर। राय मशवरा हो जाए, काहे से कि वो कहत रहा कि मतलब मंगरुआ कहत रहा कि मतलब उनसे का ना है, गोली डॉक्टरों से पूछ लियो। जय राम डॉक्टर। जय राम, जय राम। अरे कहाँ रहे भैया, प्रधान लोग ऐसा बहुत जोर मारो, का बात? अरे कहाँ रह गए रहा ई यार, प्रधानी लड़े के चक्कर में रहे हैं। हाँ। और मंगरुआ बहुत टांग अड़ाया है यार। अरे भैया, ओकरे चक्कर में ना बाझो। हाँ। ई जौन दोनों जने आ बन ठन के प्रधानी लड़े ना, हाँ। बहुत दबंग है। बहुत दबंग है। और ओकरे चक्कर में पड़े ओरे ना भैया। हाँ। हाँ। अरे यार, आज तक रिकॉर्ड है ओकर। का रिकॉर्ड? जितना दवाई हमरे खिया ली थी, 1 रुपया नहीं दी थी। 1 रुपया? बेईमान। बेईमान का तो बतिया, अरे यार, एक चक्कर निका आधी धई ही कनपटिया। हाँ। कही डॉक्टर, 1 रुपया आज के बाद मिले मांग लिहो ना, हाँ। तो तुरंते ही धई के उड़ा देबे। सही। तुरंते कनवा पकड़ उठ बैठ लिया ना है। हाँ। आए? हाँ। हम कहेन, "जा भैया, हाथ जोड़ लिया ना।" हाँ। अगर फोन करके बता देते कि हमार मनई जात है, हाँ। दवाई दे दिहो। हाँ। आज चुप्पे में हाथ काट के दवाइया दे दी था, रुपया नहीं मांगी था। सही? अरे यार, 15 दिन खरती हमार दुकनिया बंद रहा, हमें गायब कराई दिए रहा। मतलब ये इतना करेजदार, बहुत बड़ा दबंग है। ये इतना करेजदार हो तू? अरे हम कहाँ करेजदार हम भैया, वो तो मंगरुआ दबंग है। हाँ। हाँ। अरे तो मतलब ओकरे समानवा भैया तू, अब का बताई, मतलब तोरे इतना करेजा है कि मतलब डॉक्टर का दुकान खोले हो। यार भैया, मानित है डॉक्टरी दुकान खोले हैं, हाँ। लेकिन दबंग इंसान जो होता है, दबंग के सामने सब दबत है। सब दबत है? हाँ। इलाज करत हो, अब भगवान न करे ऊंच नीच होइ जाए केहू का, कोनो मरीज का, तो तू तो गर्दन है मिली, तू तो गोल हो जाबो। अरे यार, तब अब का करी भैया, दबंग मनई के यहाँ सभे डरात है। हाँ। क्या हो प्रधान जी? अरे तो ठीक है, वही एक काम करो, तू हयो वह लायक डराए लायक, तोरे करेजा ना है। ओका हिम्मत करो, तीनों जने। और गोली के समानवा इनहु गए रहा, इनहु, या मुँह देख लियो, इनहु गए रहा। इनहु गए रहा का? हाँ, ओदे मिल गए रस्तवा में, हाँ। और डांट दी, इनके तो हुक्के पुक्के बंद हो गए। तो ना लड़बो चुनाव? और हमहू आज मिल गए रस्तवा चलता है। हाँ। हाँ? हमहू रस्तवा चलता मिल गए एक ठो होटले पर। हाल चाल भवा, तो कहिन कहा हाल, हम कहेन कहा यार, प्रधानी आवत हो, माहौल बनावत रहे, प्रधानी लड़े गए। हम सुनो, हमसे कही थी कि एक काम करो भैया, बाप दादे से प्रधानी लड़त चला आयन है, हाँ। और खड़ा ना हो हमरे समनवा, ठीक है? तो कैसे कहो रहा? मंगरुआ से। बहुत गलत मनई से पंगा ले लियो है। अब भैया ये नोट कर लियो। हमहू का समझाए कि बैठ जाओ, तो हम कहेन, "ए भैया मंगरू।" मिलो तो ना कहूँ जाए तो से। मिलेन तब तो बतिया भवा, तो हम तो क्या रहा होई खोपिया? अरे यार, हम कहेन, "भैया मंगरू, हल्के में ना लियो।" हाँ। प्रधानी लड़ब तो प्रधानी लड़ब, और समाज से ताकत मिला है। चुनौवा अगर 4 रोज बाकी रह गया वोटवा पर ना, हाँ। तो यही में चुटकिया बजा दाए कोई दी ना, हाँ। कि तू कहीं तक तू पर्चवा दाखिल ना कर पाइबो। हम भैया घुरहू और डॉक्टर गोली ना होई और प्रधानी जीत के दिखाइब हम, टेंशन ना लियो। चलो यार, चलो, चलो, तोहरे वजह से, तोहरे वजह से पूछो थी, कितना कितना बुराई झेले के पड़त है यार। अरे कुछ ना। प्रधानी खड़ा हो गया, वहाँ खेत बेच के बापो दादा के मारे मिटा दो। हाँ। आए है प्रधानी लड़े, मंगरुआ समनवा के टिक नाई पाई है, अपने आप का चाहे जौन बन लिए हैं। हुआँ है हमरे लगे कि सपोर्ट करो, हम सपोर्ट अपोर्ट केहू ना कइ पइबे भैया, हमरे बस के ना है, दबंग मनई पीछे हम ना जाए पइबे। और हुआ था टाइम, अब हम चली तो खाना वाना खाए, हमरे बस के ना है, जाए सब लड़े प्रधानी, दबंग मनई से सब डरात है। चली मंगरू से मिल ली प्रधान जी से, कौन पता कि दुई मिला आज है तोहरे खिलाफ भड़का रहे। और हो मंगरू भाई, का हाल है? ठीक है, बैठो। अरे यार, कुछ दुकनिया पे हमरे गए रहा। के हो? अरे मनोहर रोड वाला रहा। हाँ। प्रधानिया जौन लड़कवा लड़त है। हाँ, हाँ। और जने और तो पातर पातर लम्बक गेल रहा। वही रहे। घुरहू। घुरहू, हाँ। घुरहू का तो अभी एक दिन वो डांट के समझाए ना, कहिन 2 बीघा खेत बेच दिया ना हम। हाँ। और जाई थे हम चुनाव लड़े, हम कहे हमरे समनवा लड़ियो तो खैर है, मारबो गिराए के कि भूल जाबो प्रधानी उधानी। अरे आए हम तो जानो डर के मारे हुए मान गए, तो हम कहे अभी शौकियर है। एक जने और खावे है, ठीक है, आए को कमा में 2-4 लाख कमाए आए हुई हैं। अब सोचिन है कोनो चढ़ाई दीस होई। हाँ। ये ना जानते कि हमरे समनवा आज तक कोई टिक नहीं पाओ, पचासों साल से हम प्रधान हन, बाप दादा खानदानी रह चुके हैं, आज तक हमें समनवा को नजर ना आए। उन्हें बताया नहीं हमरे बारे में कौन मेरे हैं। अरे सुनो तो पहले बतिया हमार। हाँ। दुकनिया पे हमरे कुल गए। अब भैया कुल कहे लागे कि रे डॉक्टर, वो मंगरुआ कौन मेर का है? हाँ। हम कहन, "भैया, बहुत दबंग इंसान है। हाँ, हाँ। जब कहूँ ओकरे खिलाफ अगर लड़ गयो इलेक्शन, तो चुटकी बजौते बा तोहन का गायब कर दी।" देखो, ऐसा है ना, उन्हें सबका अभी लौडा है, उन्हें तो कुछ पता है ही नहीं। हाँ। और मंगरू बारे भी नहीं जानते हैं कि हमरे समनवा के आते निर्विरोध लड़े, हमरे समनवा को हिम्मत नहीं पाओ कि लड़ जाए। और वो आए लड़े, उन्हें वो हाल कह दिया भाई ना कि वे भूल जाइए। अभी तो हमरे पास दो तीन जने उन्हें अगर कहूँ बताए दी नहीं यार, तो वो अपने यहाँ गोड़वा धरी हैं। अभी उन्हें कुछ पता तो है ना, नवा नवा निकले हैं, अभी हमरे बारे में कुछ पता ढंग से है ना उन्हें। बताए समझायो नहीं कि कौन हाल हो जाई। तो हम कहन, हाँ। भैया आज तक जितना दवाई हमरे खिया लियत है, हाँ। 1 रुपया नहीं दियत है। हाँ, तो समझाए दियो, हमरे लिए, ये लोगों के करे हिम्मत है हमसे पैसा मांगे के यहाँ। हम कहन एक चक्कर पैसा मांगे ना भैया, हाँ। निकाल के धर दिए कनपटिया हमरे। अरे हम थर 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 कांपी। तो अरे ऐसे उन्हें दो तीन जने समझाए दो, डर के मारी हैं, आई हैं, गोड़वा गिरी हैं, रुपयो दे के जाई हैं, परेशान ना हो। तब कहे भैया इतना दबंग है? हाँ। हम कहन हाँ बहुत दबंग है, पावरफुल इंसान है वो। हाँ। मंगरू ऐसा नहीं ना हो का है। हाँ तो बताई दियो, कह दियो कि नजर ना आई हैं, और दो तीन जन से और को जो हमें कहा जरूरत नहीं है, और उनके हिम्मत है लड़ गई हमरे समनवा, और नहीं तो हम वो मेरे हाल कह दिए कि भूल जाइए, खानदान उनके सोची एक बाजी लड़े खातिर। हाँ तो हम ढंग से समझाए दिए ना है। हाँ। और तू मंगरू भाई टेंशन ना लियो, हाँ। हम रहब तोहरे लंगिया से। तो हमें निर्विरोध लड़ाई है ना, जान लो क्यों हमरे समनवा खड़ा हो गए तो जान लो हमारी इज्जत चली जाई। खाली 24 घंटा बाकी रहा है वोटवा पड़े में। खाली गायब कराई दियो, बस सीटिया निर्विरोध हो जाई। गायब का हुआ, पता ना लगी, कल ही से पता ना लगी कहाँ गए। हाँ। जानो, बस, उनकी हिम्मत हो गई, हमें समझ लड़े कहीं। हाँ। और कुल मिला के समझाए दियो। ठीक, अब की दोबारा यही है तो हम समझाए देबे। उनका ऐसे चुटकी बजावत में गायब हुई हैं। वो सबसे नीक रही। हाँ, जो 4-6 लाख लेके छटकत ही प्रधानी लड़े खाती, तो पता ना लगी कहाँ गए। चलो ठीक है, तो टाइम होता खाना खाए का यहाँ। जाओ, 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 समझाए दियो, उनके घरों समझाए दियो। अच्छा, जय राम जी। हाँ, जय राम जी। ठीक। चलो, यहीं चुनाव लड़े हमरे समनवा, वो हाल करब कि भूल जइहें प्रधान है लड़े खाती।